हैप्पी होली, भागो भैया, भागो। नया नया फगुआ आवता, नया नया सामान लेहे है, आवत जा। जेकर देवर खइहें भौजाई खुश होइ जइहें, आवत जा, जल्दी जल्दी लइ ले जा। यही के घर देखाता, रच के बुलाए के जाने कौनो भौजाई होइहें अपने देवर के खियावे के चक्कर में हमार नल्ली कुल बिक जाए। केहू बा हो? केहू निकलतउ नाहीं बा। केहू बा? हैप्पी होली, भागो भैया, भागो। हे बच्ची, सुन, सुन, हम नल्ली पापड़ लियाई है, अपने मम्मी के बोलाओ, लेखो लइ ले। अच्छा, अब मारबू ना? नाही ना मारब। आओ जल्दी जल्दी, जो, जो, जो अपने मम्मी के बोलाओ जल्दी, कहते मम्मी बहुत सस्ता सस्ता बेचत हैं, जल्दी जा, जल्दी जा। एक से बहकाई काम करी चाहे, हमार कुल बेचाई जाता है। आलू धोई ले जवन हो गई। हे मम्मी, हे मम्मी। का बा बेटवा? बहुत सस्ता सस्ता नल्ली उल्ली पापड़ वापड़ बेचाता, लाई ले मम्मी। अरे चुप रह। अरे मम्मी लाई ले, हाँ, छान के दे दूँ, खाबे अच्छा लगे। अबे मम्मी लाई ले। चुप रह। ले ले। अबे कई दिन फगुआ बा, आज इस नल्ली पापड़ खाई। अरे लाई ले तू। कहाँ लाई ले? अब भाई हम ही उनका पिचकारी मार दे थी। के, के? नहीं, मेहररुआ का। कहाँ बा मेहररुआ? वहीं के दुकान। 20 रुपया किलो, 20 रुपया किलो नल्ली लाई ले, अरे, लाई तो अपने दुआरवा बोलत मेरे, चला। चला। आई तब आलू धोई, अब। हाँ, चला। ए भगवान, ई बेटवा जिद मचाइ देत ही ना, चल। अरे ना तू। पैसा बा कि नाहीं बा, दुआरे खड़ा कराइ चला आवत ही। तू, तू। का बेचत हऊ बहिनी? हे, ये देखा, हे नल्ली है पूरा। हाँ। और इहो नल्ली बा, यही ना, ये फुल फुल है, इतनी बड़ी बड़ी होत है ई वाली। अब का बताई, पैसा रहत नहीं, लेकिन थोड़ा ले बाबा, हमार बेटवा जिद्दियान बाटे। चलिए। आवा हेरिया, आवा दुआरवा हमरे। ठीक बा। वैसे पे ई तो हमरे घरा रखा रहा, हम गए बेच देई, आ जाए दू चार पैसा। बहिनी बैठा ही। देखी तो। पीढ़ा उढ़ा ना बहिनी? पीढ़ा बा बहिनी, रुका लइ आवत हई। हम कतौ जाए था, अपना घर बनाई ले कुल। ला बहिनी बैठा। रखा बहिनी। बैठ। आई देखावा नलिया बहिनी। ऐसे अपना मन परात लिया, परातन दिखाई। हाउ ढक्कनवा उठा लिया भैया त। अच्छा। हाँ, देखावा। मम्मी, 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 ई वाला मत लहू। काहे बेटवा? ओ बहिनी, पहले ई बतावा, बस करा, अब जे निकारा, कितने रुपये किलो बा? मार्केट में तो 50 रुपये किलो बा। हाँ। हम 25 रुपये देत हई। 25 रुपये किलो। और एक अइयो नल्ली देखावा। ई का भाव बा? ई बा 30 के। अच्छा। या देख ला। अच्छा, नल्ली मतलब क्वालिटी अलग बा, उ दूसर है, ई दूसर है। और है उजर की है। अच्छा, ई उजर की है। देख ला। ई का भाव बा? ई बा 20 रुपया। अच्छा, तो देबू केतने में? अब इतना सस्ता आधे दाम में देत है क्या? तब के कितना? ए भाई, ये कवन लेई हो? मम्मी हो। हाँ? अखिया में काउ देखत है ताई? अरे, अंदर देखे, झालत नहीं पड़ी बे। अच्छा, हमार बेटवा बहुत समझदार बाटे। हे बहिनी। ई कहत रहे बहिनी, हे बहिनी, ई कहत रहे कि हमरे गउँवा में केहू लेहेन है कि नाहीं? हाँ, मजा के जाने लेहेन है। अच्छा, एक बाल्टी के बेची ना आऊ? हाँ, एकर बेची ना है। दो बाल्टी और लिया रे, दोनों बिकाए के हम घरे रख के चली आए। हम कहत है कूद काद केतने में देबू? केतना लेबू? हम कुल लइ लेई तोहार। कूद काद केतने में देबू? ई बच 10 किलो, ई 17 किलो बा बहिनी कुल। तो केतने में देबू कूद काद? 17? हाँ। 200। हम कहत है 200 लइ ले, हमें कुल दइ दे, तौल दे। नाही बहिनी। आखिर कई दुआरे जाबू, एहर ओहर करबू, तब से आखिर हमें 200 में इकट्ठा दइ दे। 250 लगा बहिनी। नाही बहिनी, हम 250 ना, 200 में दत लइ ले, नहीं तो फिर अपन जा दूसर दुआर देखा हल अपन। अब का करी, वैसे तो हम फ्री लिए आई है ये का। ला बहिनी, हमन ना पड़े कौनो बात नाही, कि सब दू पैसा लगा के घूमत है ना, अपन ले देबी ना। ठीक बा बहिनी, हाँ। लइ लेती। देबू? हाँ, लइ लेती। चला ठीक बा, दइ। परात लिया बहिनी, हम कुराई देई। ए बहिनी, हम तो कहते ही बाल्टिया दइ दे तू ना, अपन लइ लू बाल्टिया 100 रुपया। ठीक बा बहिनी। 300 में मम्मी? हाँ। हम कुराई दे। ओम ना आई देखो। आई भैया, जाओ, हमारे पर्सिया में पैसा ले आवा 200, 300 ले आवा। ठीक बा। हाँ। ए बहिनी। बहिनी। का बहिनी? कुल त ठीक है बा, बाकी तहार लड़किया बहुत बदमाश बा। अरे बहिनी, तू आज हमरे ओरी बेचइ आउ है, आज हमार लड़किया का तोहरे संगे बदमाशी कइ दे, जौन तू हमरे लड़किया का, तू तोहर लड़किया बदमाश बा? अरे बहिनी, हम लइकावत रहे, कहे केउ बा, ये जौन डिब्बवा ना लेना पनिया पिचकरिया वाली, हाँ, हाँ। हमरे आँखी में मार देहेन है। अरे बहिनी, वो मारत होए, अंदर चला गए तोहरे आँखी में। नहीं। मम्मी। कहो भैया, तू इतना गंदा लड़किया हो क्या, इनके आँखी में तू पिचकारी मारा है पानी के? नहीं के? कहा ताइन जवन हौ। अरे बहिनी, देखा जनात नाई बे, यहाँ पे में। अरे चुप रहा बहिनी, तू जबरदस्ती बतियात हो। मच्छर काटे बने। हाँ, मच्छर काटे, बता दो हमरे बेटवा के जवन है वो पानी डाल दे है ना। अरे राम रे, यहाँ तो कुल झूठे लड़का है ना। सामान बहिनी अच्छे से बेचा। कैसे हो जाएगी? हमारी मम्मी से बताओ ना, हम एक आध दाई मिलब ना, त अब हमें गम बेचे हो, अपने दोस्तन के साथ मिल के तोहे लूट ले। हाँ बेटवा। मम्मी सुन लू का? सुन न लेबे, तू इहे करत है, ई बिना तोहे पढ़ावत लिखावत है, स्कूल भेजित है, दू दू ठे कोचिंग कराइत है। होली के समय में त मार देत का भाई? मार दिया तो चला ठीक बा, हमसे बताई, तू हमार बेटवा रहा, महतारी है, हम बेटवा गलती महतारी से बताई ना, तू कहा था चार मिला के मिली है कि उन्हें लूट लेबा तू। अरे मम्मी, हाँ? मजाक करत है भाई, अरे हमको अब फिर दुआ ना कहा। ना कहा, ऐसे जिन बोला करा, बड़ी मार मारब। माफी मांगा उनसे, माफी मांगा पहले। ना मांगा। माफी मांगा, बड़ी मार मारब। बहिनी गलती रहा, जा बहिनी, लड़का है। हाँ, अब दोबारा ऐसन गलती जिन किहा, जा। हाँ, ले जा, नल्ली कुल उठाई धरा, ले जा। अब आज छानब, खाया। अंदर ले जा, हमका कुछ ना लगे। बहिनी, जवन तू ले आऊ ना, तबे हमार बेटउआ जिद मचाए, "मम्मी, हाँ, नल्ली वाली आई है, ऊ आई है।" रख दी बहिनी। हाँ, रख दे बहिनी। चला ठीक बा बहिनी, त और कुछ बेचे आवत हो, बस खाली नल्ली के पापड़ बेचत हो? अबे रंग उंग बेची आई। और रंग उंग लइके काहे के हमरे घर जानत हो, मार मनसेधू ना आई हैं, जानू। सब हमरे भैया के पापा पर सब उहाँ रहत हन, उहाँ बम्बई रहत हैं। अच्छा। हाँ, त घरे मनसेधू ना आई हैं। अब आपन जवन चूड़ी लाठी कुछ भी ले ओई खोता से घरे आवत हैं, फेरी वाले त लई लेइत हैं। हाँ, बहिनी हो, लेकिन लड़किया बहुत ध्यान दू। बहिनी, हमार लड़किया बहुत अच्छा हन, पता न कैसे तोहरे ऊपर पानी डाल दे। जानत है, अगर केहू और के ऊपर डलिहे, अगर मार देंगे त का करबू तू? तब बहिनी, आजकल जे कहत ना देखत हूँ, नान नान लड़कियन के बड़ा बड़ा दुश्मनी करी है, साथ रही लड़कियन संगे। बाल के फेंक देत है। हाँ, बड़ा खुरचारी लड़के बा हमार, लेकिन अब हर का ओकर डांट लगाई, बात सुने ओकर ना, ओकर डांट लगाई। का करबू, दू चार ठे हमरे गाँव के लड़कियन लइके दिन भर उड़ा रहा। उहे तउ एक दूसरे के लड़के के साथे ना सब बिगड़ जात है। हाँ, चला बहिनी, तू जा, हम जाती अपन काम धाम करे, जानू। अबे दू ठे बाल्टी के लइ ले, कपड़ा उपड़ा धोवे के काम में आए। हाँ, ठीक बा। ठीक बहिनी, चला, अच्छा। चला, रंग बेचे आई बात तोहरे ओरिया। ठीक बा, आऊ। आऊ ना, हमार बच्ची स्कूल चला वाला जा रहे, तो हमें दुआर में चली आऊ। ठीक बाटे। हाँ, जा। चला, नल्ली नल्ली करे रहन, चिप्स पापड़ नाई बनाई, अब अकेले रहे, का दुनिया भरे काम में भिड़ जाई, तब कम से कम लई ले है, एक आध दुई महीना अचर पचर खा जात जाई। अब फगुआ के जवन है, वो ढेर के गाँव भरे के मनई चारों ओरी के आवत है, अब एक आध परात छान के धराए जाता, खाए चुकाई दही, लाजा देरी में पता ही नहीं चलत। अब ऐसे पे इतना लई ले है, अपन खा जाई, कितना खाई, चुके थोड़ो। तीजी त्योहार एक ना, इहो तक कौनो चीज बिन तरसे के ना पड़े, कम से कम घरे में कुल चीज रहे चाहे, लड़कन खाए। तीज त्योहार का रोज रोज आवत है, साल भरे में एक दू दाई अउबे करत है। ए भैया, भैया रे। हाँ मम्मी। तोके हम बड़ी मार मार देबई। का भाई? ई बताओ, ते काहे गलती करे? बताओ, तोरे घरे मेहरारू बेचे आ रही है, ओकरे बेचारी के आँखी मार दे। पहले सुने, हम ऐसे मारत रहे। हाँ। अच्छा, कहीं मार के हम देख ना पाए, मार दे रहे। अब तू कहा था, "चल लड़किया मिल तोहे लूट लेबई।" अरे। बताओ, बड़ी मार मारा बेटवा, ऐसे केहू संगे करबा? अबे छोट है या। हाँ, जा नली उली उठाई धरा। जा उठा। इधर, धर। अच्छा, अच्छा, जाते रख के भाई। चल नली उठा, तुरंत उठा, उठा। ले जा नली कुल घरे धर। ओकर ले आवे। अब ऐसे नहीं चाप न लगाई ना, तो उनकर मन बढ़ा जाती। बेटवा हमार ना लड़के के संगे घूमत घूमत एकदम परेशान कइ देत हमें। भैया, कुल उठाई उठाई धरा। चला भैया, हमहू खुश होइए, लेवहू वाला खुश होइए। खरीदे रहे 1000 के बेचे, ओम्मे हमरे फायदा भा। ऐसे में चूड़ी, कंगन, सेनुर, टुकली कुल लियाए, हमरो फायदा। 250-300 इहाँ मिली गवा और 500, 800, 900 उहाँ मिली गवा। गउँवा में जौन डब्बा दो ठे खाली होई, घरे भेजवाए देहे। अच्छा ही बा, ऐसे कुल सामान लइके आवत रहब, अब बेचत रहब। हमरे खुद ही शौक पूरा करे बिन कुल पैसा इहर से आवत रहे। आदमी कमात, ओका पता ही नाहीं बा कि हमार मेहरारू ई कुल काम करता। वैसे पैसवा रहे हमहिन के काम दे, उनका ना बताए तबे ठीक बा।